पड़ गई। का कहा? धान लगवा दे। का दिमाग उमाग बा तोर पास कि नहीं? कि दिमाग खराब होइ गए बा तोहार? अरे पैसा ले लो, का में बिगड़त क्या है? तो हम तोका पैसा दे दे, चला हमरे धान लगवा, धान लगाई दे। वो तो ना कह पउआ, बल्ली रखिया, तू बल्ली मारा भैया बे बेड़, बता देते चार चक्कत माए नहीं। पैसा निकाला अपना, जितना खाया, 5000 खाया, पैसा निकाले। अबहीं जेब हमार एकदम। दवाई डाले रहे तब जौना दमर होइ गया है, समझ में नहीं आवत दुकानदार कौन दवाई दे दे। का हो, तोका हम घरे घरे हियाँ बाटे? तो का करी यार भैया, घास यार ये होइ गई रही तो हम कहीं निकाल ली तनी के। तब तो ना कहा, जब तोका काजू, बादाम, मिठाई लाए ला देत रहे, तब तो कहता है, "बेरनियो उचरवा दे, धनो लगवा दे।" हाँ, तो उचरवा देब यार, अबे सब टाइम ही है यार, तू बतावता। टाइम यह बिहान हमारा लागे क्या है? देखा भाई, हमका गरमाना। अब यार, जे हमका दुई चक्का देहे हैं यार, उनके के पहले उखाड़ब, तोहरे के? ओ, दुई चक्का बेरन उखाड़े के लेता है तू? तो का जानता हूँ, हल्के में का, बहुत तेज काम करी थे हम। ई बतिया हमका पहले ना बताए पाया है, जब मिठाइया, काजू बादाम खात रहत था ठूस ठूस। देखा, मारा ना। ए बरे की सीरियल बाई सीरियल काम करब, जे सबसे ज्यादा देहा पहले ओकर काम, ऐसे ऐसे नीचे उतरत आउब। अच्छा, तोहरे बिना हम लखत रही 2 महीना, जब धान काटे के सीजन आ जाए तो लगाउब हमार। हाँ, तो जा फिर आपे लगावा, तोका केउ कहिस हमका काजू बादाम लाए के दे यार? तो जब देत रहे तब तो कहा हाँ करवाए लेबे, हुकिया धरे रहे। हम कहाँ अबे कहत ही न करब यार, हम तो कहत ही करब। तो एमा का करे जुटा है पहले तू अपने न कहेम? अरे तो यार अपने केम हमका जुटब जरूरी है ना, अब चारों तरफ से पैसवा पाई गया है तो आपे पहले काम कर ले। अच्छा, अब खाद पास डाल पाई गया है। हाँ। ओकर बाद आपन लगा लेबे, चाहे दूसरे के लागे, चाहे भी ना। ओसी हमसे का मतलब है यार? हमार चल के का बेरोन चोन है, मतलब बताउब हम भाई। कतौ न जाब हम। कैसे ना जाबे यार? अरे ना जाब यार। मतलब ना जाबे? हाँ, ना जाब हो, मूड खराब करे आया है ये तू। पुलिस बुलाउब तो? अरे चाहे पुलिस बुलाए ला, चाहे जेका बुलाए ला, दिक्कत ना है ना। तो कौन प्रूफ है तू हमका काजू बादाम दे यार? चला दिखाई, चला। अरे कहाँ चलब यार? ई शरीरिया ऐसे ना बने बाटे जौन चिकना नहीं है। हाँ, तोहरे आधा किलो कजोइया से हमार बने नहीं गया शरीरिया ना। तो और का, आधा किलो हम खाए तो और तनी तगड़ा हो जाए। अच्छा, मुंह ना खराब करा, जाके आप धान लगावा, ना चल लगावा। के बेरन चुराओ, नहीं घर राख ले चला, ठीक है ना? मोर सुना, हाथ ना लगाओ ना भाई, जानता जौन पैसो पाए कुल के, वह बच्चा चिलांडू खवाओ ना, तो का ये धोई चला जाई है। मतलब तू गुंडई कर दे? गुंडई करी थी। अरे यार, हर चीज बताओ जरूरी है यार, बता दे तो कमाई कहाँ से होए, सीजनी काम आई। चलो, चलो यार भैया। भैया देखा, हाथ जोड़ देता है, मान रहे, लेकिन चला भियान का ही देता है। भियाने लागे। हाँ, तो भियान हम उखाड़ब यार, मशीन से तेज। मशीन से तेज? यार, केथा बिना दुई चक्का आदमी देता है फिर हमका। पक्की बात करे? पक्की बात है यार। चलो ठीक है, हम हाँ, जाते हैं। जा। चला यार, हियाँ पहले इनका ही काम कइ दी। और रुका। अरे यार, तोका हेरत ही जौन है, कब बस पता ना चलती है। अब पता लागत है घर छोड़ के सेवारी में बाटे तू। अरे ना है यार, उ खेतवा में ग रहे हो। अरे खेतवा में कुछ पता होता है कि ना, का कहे रहे तोका हम? पता है यार, बस ये देखत रहा, 15 दिन रुका रहा, बस हम आ जाब। 15 दिन ना, तोका हम आज सवेरे घरे बोला रहे, कहे आया ना? काम रहन तनिक यार। काम नहीं, तोका हम रखत रहे परमानेंट यार, जौन आटे गोरू के देख रेख करे बिना, धान सान लगावे बिना, अब एक महीना में लगा देता यार। अब पता ना, तू अउबे ना भे आज। अरे यार, साधन ना है, जनता ही है। आ यार, साधन अबे ना आने तोहरे, बतावत आधा दिन दुई चक्का यार, गोरू सोरू के देख रेख करे बिना और बेहन उचरवाई, धान के लगवाई, चार, उ, दुई चक्का दई दिन यार, बतावा। असल में यार, दुई चक्कवा ना बेच जाए। ए बे, एकदम लग गया है, कहत है, बतावा ता, दुई चक्कवा बेच जाए तो कैसे उबे जाबे हमरे खियाँ रोज? पैदल यार। आ फिर ओकरे पहले का कहा कि जौन आटे पैदल आ जाए में दिक्कत होए, हम काम आट ना पाउब। असल में देखा, ये गोड़वा तनी हमार पकड़त रहन है, दू चक्कवा बेचे है और रहन कर्जा, हमू दे दिन और 5000 दवाई करा लेन, टनाटन हो गया, हमके पैदल आउब जाब। पैदल आउब जाब, हमरे 1.5 लाख के चूना लगवाए दे, बात करता है। अरे बताए होते, हम तो कर्जवा भर दी, दवाइया कराए दे तो रोज आते जाते हैं। अरे तो यार, बेटा कर्जवा हमार 50,000 रहन है, 5000 दवाई कराए, 55 भा। अब बिकान कितने गड़िया 1.5 लाख का दे रहा है, 1.20 के बेच लीन है, फायदा कितना भा हमार? फायदा तहार जौन भवे भा, हमार नुकसान केतना भवा? 30,000 के खड़े खड़े नुकसान होइ गया। अरे ना होए यार, हम बिहान पहुँचत है तोरे हियाँ, टेंशन जिन ले। अब जानता है? हाँ। तू दो चक्का देहे है ना? हाँ। हमका चार चक्का देता, हम पहले उनका काम करा, बता देता। अबे चार चक्का तो धान और बेहन उचरवाई, चार चक्का पावत है। अरे हाथ ना भाई, मशीन या। मशीन ना, ऐसे करा, बिहान हम मनई करे ही 10 ठे, बेहन उचार के 1.5 बीघा लगावे का है। और अब ना हो तब बहिने चला, मशीन है ये, 1 घंटा में बेहन उचार के धई दे। हम अबहीं ना जा, बता दे, ज्यादा भाई मूड खराब कर, बस चार चक्का जौन मिल गया है ना, बेच के तोहरा पैसा दे दे 1.5 लाख। तब तो ठीक रहे, ऐसे करा 1.5 लाख दे दे भैया, हम 1.5 लाख में पता ना 1.5 लाख मनई कर डाउब फिर। लेकिन अबहीं ना देब, 1.5 महीना बाद देब। 1.5 महीना का करब, जब धनवा लग गया तब का करब पैसवा हम? असल में चार चक्को यार, अब एजेंसी पे है ना, जौन लेवनिया है ना। अबे कौन देत है? हमसे बड़ा सेठ के आ गया जौन तोका चार चक्का देत है। थार। थार देखे ना, थार खरीद के दे दे थार के चक्कर में। देख ताक के आए ही। बस वो देखवाइन लिया आई रहा हूँ, खरीदिए थोड़ी, इतना लंठ थोड़ी क्यों पैदा भा है। अरे चला तुहिन लंठ पैदा भा है, यही कहीं जब थार कहीं आउ जा तोहर दरवाजे कहीं तब देख दिया। दिखाते आए, धनवा का चल के लगवा गया। ओए, 1 घंटा खेत में लखत है, यहाँ ना सके, अबे कह रहा हो ना? पहले तउआ ना, समझा कि ना? कौन तउआ? खेत में लखत है यार, वहाँ धान लागत है। हाँ, धान लागत, अब ना जाबे यार, जो चार चक्का दे हमका, ओकर काम करब यार, तू बात करता है यार। दो चक्का वाले के यार साइड कर दूं, समझा कि ना? और तो पहले तुम्हें चार चक्का मिल गए, धान लगवाए? अरे, रहा लगता में लेट है, हथवा नवा मशीन या भैया ही। हमका उठी ना मतलब बा, हमार चल के लगवाओ बस। अरे ना जाबे यार, 1.5 रुपया देहे बाटे, जौन छेना बर्फी खवाए बाटे, काजू बादाम, तो ओका सुबेरे पैसा मिल जाए, समझा कि ना? ठीक, ठीक, ना कह रहे पैसा मिल जाए, ठीक है ना? अब भाई हम कहाँ आदमी है रब? चाहे जहाँ है, हमसे क्या मतलब है? तब तो ना है, तब तो खात रहा, तो ठूस ठूस खाया, ओकर बाद बकवास करता है। तो ओका कहा तई खावावे और खाए पे जी नहीं जा, बता देता है। खाए पे ना, जब हम काम में अटका बा, तुम्हारा मूड़ा अपसेट है, जान लो। तो मूड अपसेट आ जाए, दवाई ले। काम में भी ना अपसेट है, दवाई भी ना नहीं। हाँ, तो काम में भी ना अटका है, मतलब अपसेट आ जाए, काम करा यार। चल के काम करा। हम कहते जा बना, फालतू दिमाग ना खराब करे, बता देता है। इतनी सोचा घर है आपने तो कुछ कह ना पाता है। कुछ ना कह पाऊंगा, बल्ली रखी है, तू बल्ली मारा भैया, बे बेड़ बता देते, चार चक्कर मारे नहीं। पैसा निकाला फिर मैं, जितना खाया, 5000 खाया, पैसा निकाला। अरे यार, पैसा के बात करता है यार, 5000 रुपया के यार, बे मर दे। हाँ दे, का दे मर दे। अब वहीं जेब हमारी एकदम टेंशन ठीक है। ओहो, इतना पैसा है कि कहाँ? अब ओसी तोसी नाई मतलब, 5 रह रहा ना, सीधा 10 पकड़ा। लो, आप काम करा। चला ठीक है। रुसिया जी ना? हाँ, रुसिया को जान रही ना, चार चक्का है, कबो काम लागे, तेल लगाओ हाँ, मान लो भाड़ा वाड़ा पटा। तेल लगाओ, वही जगह ये 5 के जोन 10 दी रही ना, 10 के 20 ले। अरे तो बरोबर भाड़ा देब लगन। हाँ, जा। पता नहीं कितनी गर्मी बा। भौजी हो, नमस्ते। नमस्ते भैया, ये कौन जून है जो नमस्ते करत बाटे? वो गाँव के मनई हमसे नमस्ते करत बाटे। अरे कहते भौजी, बहुत जरूरी काम पड़ गया है, पहले चल के हेल्प कर दे। अरे, उहे सोचत रहे आज सूरज पूरब से छोड़ पच्छुम कहाँ निकल गए, कहाँ तू आ गए हमरे दुआरे, वो नमस्ते करत बाटे। असल में काम आए अभी ना है, जानती नहीं है। हाँ, तो उहे तो हमहू जानत है ना, कौन काम हुआ बा? अरे, ये धान वाला लगवावे का आदमी कम पड़ गया। का कहा? धान लगवावे का। का दिमाग उमाग बा तोर पास कि नहीं? कि दिमाग खराब होई के बता है? अरे, पैसा ले लो, का आदमी बिगड़त क्या है? हम तोका पैसा दे दे, चल हमरे धान लगवावे के बा, लगाए दे। चल बे। जब हमरे सहूर हो तो का करे हम आदमी है? आदमी तोका पता बा ना, हम खेत में कबो ना जाइत काम करे, तो तोरा धान लगावे जब वो दिहाड़ी पे बात व्यवहार हो तो अलग के बात है, चली लगवा दी। का बाटे दिहाड़ी ले ला, तू पैसा वाला बना बाटे, जा पैसा दे कराए ले ना। अरे दिहाड़ी जिन लोग हूँ कैलू हूँ, तोहरे काम लगवा दी है हमरे मैडम। नाहीं, तू रहा दे, ठीक बा। मने कुछ बातों व्यवहार, प्रेम व्यवहार होते, कुछ कहे होते, भाभी मनई नाम मिल पटन, चला चल तू ही बा, ऊ बा, तो हम सोचबो करी, तो कल पड़े ले लू पैसा, चलो हमरे के धान लगवा दे, धान लगवाए। अरे भौजी, पहले कहे तो ना, तो आदमी ना मिलता, बहुत जरूरी इमरजेंसी पड़ी है। आऊ कबू आया है दुआरे हमरे, तोरे दुआरे से पानी बहात रहा, हमार जौन बांध दे आ पुराने घरे का, भूल गया ओका? अरे भौजी, ओका पुरानी बात जाए दे, उ तो हमरे घर में जात रहा, कच्चा घर में देखे ना, गिर जात का हो। हाँ, तो हमरे दुआरे पानी भरत रहा, आवत जात दिक्कत होत रहा, तनी खोल देत रहे, तोरे दुआरे कैसे निकल जात, ठीक बा, इतना घरे में तोरे ना जात। तू भूल गया तो भूल गया, मगर हमका याद बा, ठीक बा? अरे ओकर सब छोड़ा भौजी, कहाँ से चला घूम रहे हैं, तो बर्गर चाउमीन ना चली। नाहीं, तू रहा जा, अपन बर्गर, चाउमीन और मोमोज रखे रहा, ठीक बा? हम धान लगावे ना जाब, हमार गोड़ सड़ जाए, कनिया पिराए, करिया होइ जाए, घाम लागे। अरे बतावत यार, तू जानत हो खेती, धान लगावे जाब, खेती करबा है, कर वैसे बताओ। हम मनई से करवा लेब, ना मनई से करवा तो हम आधिया दे देब, चले, ठीक बा? वह कहा बा ना, जेकर जितना चरौरी करा, उतना और उतना करा। हाँ, तो काहे आया चरौरी करे? जिन आए होते हैं। हाँ, तो जिन लगवाओ ना। अब जा तो बस हाँ, बोला जा ना फिर। चला आए बाटे, अपने खेत कबो गए में ना भा धान लगावे, चली इनके खेत धान लगावे। एक दिन इनके खेत लगाए, तीसरे दिन चली अपने खेत मटक के मरी। एक दिन हमरे बाटे कहिए, ओकरे खेत गए रहो धान लगावे, चलो अपने खेत धान लगावा। पागल है हम ना।